20,000 रुपया लियो, एक्स्ट्रा 2 टाका लगवा लियो, प्रचार में दबाए के चले के भाई, और हमार बड़कन भैया, रुको। बैठाए चुका। रुको, का रुको। भाई लड्डू? धनवनो बैठाए? हाँ, धनवानो सब बैठाए बहन यार। और सब बढ़िया है? सब बढ़िया है यार। अरे तो अलग प्रधनियो नकचात है। प्रधनिया तो नकचाते हैं तो भाई। अब के का विचार है? भैया, आपकी हाथ जोड़ते, प्रधानी उरधानी हम ना लड़ब। काहे ना? नहीं, हमरे बस की बात प्रधानी ना। ये चार चक्कर हमरे अब्बा हार चुके हैं प्रधानी। वो तो बतिया सही और दुई चक्कर हम हार चुके हैं, तो देख मन होशदारी में तो बात मालूम है। तो भाई, सारा धन दौलत बेच के प्रधानी में लगाए दिहन और जीते तो वैसो नहीं हन। थोड़े खेत बचा है, 2-4 बीघा, अब वो बचा है हमारे लड़कन बच्चन के लिए रह दो, नहीं तो का पता चली वो बेच की भूमिहीन होई ना, नहीं तो अब तब पहले का रहा, रहा कि दुई मौजा वाले नाहीं दे रहे वोटवा। अब की गेन है, देखेन है माहौल पूरा फिजा, पूछेन है, कहेन ही, कहेन बड़कन का जिताओ, बड़कन के अब्बा के उमर बीत गा प्रधानी हारत हारत, और कहेन कि अब की बड़कन का दियो जिताए। सबसे पूरा पूछताछ के आएन है तोहे लगा। ऐसा बात है का? ऐसा 2 दिन से तो हेरित है, तो हम कहेन धाने में बैठा हम, व्यस्त हो धान बैठा हम तनी बिजी रहे। हाँ। तो अगर अब ऐसी बात है, तो देखी तो घरा बात करी थे। घरा बात करो, निकाल दो 1-2 बीघा और। नहीं, बात 2 बीघा नहीं, 4 बीघा में बचबे किया है। तो दुई निकाल दियो ना। देखी तो हम बात करी थे, कोई कर्जा हम ले ले, खेतवा ना बेचब भाई। तो कर्जा ले लो, लेकिन अब की तहार बना है फिजा। तब फिजा बना है। पूछेन कहेन, कहेन टिकट दाखिल करें, अब की वोट उन्हीं के दिया जाए। तब ठीक है, हम घरे बात करी थे। हाँ, बात करो घरे। हाँ, चलो। ठीक है। बात करो। ठीक, बात करके बताई थे हमें। बात कर लियो। काका बतुआई ली, बैठा तो है, देख काका हमरे। का रे बड़कना, घसिया काटे नहीं गईस? घसिया काका अब काटे लाई थे। और गहुआ के पिसाई? गहूँ पिसाई लेबे, काहे घबरात हो? कहिया पिसाईबो? आजे पिस जाई। काका, पिसाई लाओ। बतिया एक ठो तुसे करे रहा काका। कौन बात? परधनिया थोड़ा नकचार है आवत है, तो सोची थे लड़ ली परधनिया। प्रधानी लड़ो? हाँ काका। हट। नहीं, लड्डुआ मिला रहा काका हमारे रास्ता में यहाँ, तो कहा था सिर्फ दुई मौजा तोहे नहीं देते, अब की मौजा में हमार प्रचार बहुत दबाए भवा है, तो कहा था अब की तुहिं जितइबे। अरे तहार बापो लड़े हारि गए। अब वो तो और हार तुहूँ दुइ तीन चक्कर लड़े हारि गए, फिर लड़बो? अब काका का बताई कि प्रधानी की मलाल दिलत में आ जाता, प्रधानिया जीते के कोनो मेर। तहार शौक चल रहा है प्रधानी के, तुम्हारे मिटाए देउ पूरा, कुछ बचा ना, अभी प्रधानी लड़बो का? नहीं काका, प्रधानिया तो लड़े के है। हम तो कहते ना लड़। अरे काका, ई बतिया ना बोलो। हाँ, प्रधानिया हमें लड़े के है, प्रधानिया अब की हम जीत जइबे। लड्डुआ ही बतिया तो हमसे कही, दुई रोज से हमें हेरत है। हाँ। अब हमसे कहिस कि दुइये मौजा तोहे नाहीं देते हैं। अब की दोनों मौजा तोरे पर मेहरबान है, अब की तू जीता हो। तब सोची थे काका हम लड़ डारी। लेकिन ये बताओ काका कि हम गाँव में जाए थे यार, तो लफंगा टाइप तो नाहीं दिखाई थे? लफंगा हौ, नीचे में लेके ऊपर तक लफंगा हो, ऐसे तहार बप्पो रहे, तबे तो ना जीते है। ऐसा बात है का? प्रधानी जहाँ जात हो, जौने गाँव मार पीट के क्या तो उल्टा सीधा काम करत हो, तब प्रधानी जीतबो? तो अरे जाओ, पहले अपन मुँह देखो, कौन शीशा में यहाँ। ना, बतिया काका ई है ना कि प्रधानिया तो लड़े के है, हम सोची थे प्रधानिया तुहिं ना हो तो लड़ाई दी। हमें? हाँ। तो आप जीत जाओ, गारंटी है, पक्का है, जीत जाओ। और पूरा पैसा हम खर्चा कर दे, प्रधानिया तुहिं लड़ाई दी थे। हाँ, तो हम भैया पास पैसा कुछ नहीं खर्चा कर पाए। तो पैसा की चिंता ना लियो, पैसा पूरा हम खर्चा करब और प्रधानी तुहिं लड़ाई दी थे। या आशीर्वाद है, जीत जाबो। तब का काका? हाँ, कौनो दिक्कत नहीं है बच्चा। तब वही है कि पैसा हम पूरा खर्चा करे थे। पैसवा तो खर्चा कर पाई तू का। पैसा तेल के खर्चा कर। पैसा तो पूरा हम खर्चा करब। नमवा खाली हमार है। हाँ। जहाँ काम लागी, चलो थोड़ा बहुत अंगूठा दस्तखत कर दिया भाई। हाँ। कब तेल के खर्चा को प्रधानी जीत लेके अब से। तब ठीक है काका, जितना पैसा है सब लगाए दे प्रधानी के पीछे, प्रधानी अब की में जीत के दिखावे। हाँ, तो जीत रहो। हाँ, तो आपो तनी प्रचार में निकलो, तनी हमू प्रचार में जाई। तब जाओ प्रचार में, हम जाइत है। ठीक काका, दबा के प्रचार कर दो, अब की प्रधानी हम लोग का जीत लेके, पैसे की चिंता ना लियो, सारा पैसा हम लगाए देबी प्रधानी में, अब की प्रधानी हमें जीते के काका। ठीक है, ठीक, तो वो गाँव चला जाए, हम इधर जाइत है। ठीक, ठीक काका, हम जाइत है, ठीक है काका। चल, पी पानी। का रे लडुआ, बड़कन समय काव कही जीते? का बताने काका, प्रधानी लड़े के बताएन है। प्रधानी? हाँ। तू ही चढ़ाए हो काका? नाही, पहले छोटके बड़के डिहवा के नाही दे रहे वोटवा। अच्छा। अब की दी है, पूछ के आएन है। अच्छा। अब पूरा भेद निकाल के तब आए ना। है पक्का? अरे पक्का, पूरा भेद निकाला है समझो। ठीक है, प्रधानी हम लड़ित है। अरे तब तो जीता हो। वो खर्चा करी खाली। खर्चा मैं करी है। हाँ। अरे तब तो एकदम मारे उतार और प्रचार बना है। तब प्रचार उचार और बड़कन जानते हो, हरकत थोड़ा खराब है, ये सहारत रहा। हाँ, हरकत तो है ना, बहुत खराब तो है। है चीज, तो है सब चिन्हत है, उमरदार हो, बढ़िया है। हाँ। हाँ, तब तो जीता हो प्रधानी ठोक के। ठीक है, प्रचार कराओ और अब का? प्रचार न करे तब थोड़ी ना वैसे बताएन है। प्रचार होई तबै को जीता जाए। हाँ, जीता जाए। हाँ। तो कहाँ जा रहे हो प्रचार करे? बस तुहीं से मिले आए रहे। हाँ, यही पड़ियो पानी वानी पियाव रहेन। अच्छा। अब जीतो प्रधानी तब दुई मंजिला चढ़वाई ऊपर। तब पंखवा में लगवाए दे, टेंशन न लियो। अब एसी ओसी लगवाए के जुगाड़ करो, प्रधानी तो जीता हो। एसी लगवाओ का? अरे तो यतनो ना करबो का? हाँ, हो जाई, हो जाई। हाँ, अभी पड़िवा तैयार हो जाए, बस खोल दी तबेला। सही है। हाँ, अब पैसा दे दो दुई तीन कॉलोनी के। लाई लिहो। हाँ, बस वही में काम हो जाए। ठीक है, तब जाए तो प्रचार पे, हाँ। जा, हम वही पड़ियो नादक कह दिन, नादक बांध दे, और कपड़ा उपड़ा पहन ली तब जाई। हाँ, प्रचार करवाई दो। बता दो, कह दो गड्डी उड्डी निकाल के रखे, बटही के हाँ, पैसा। ठीक है, ठीक, गड्डी मिली भैया। पूरा खेत बेच के, सबसे कर्जा मांग के पूरा पैसा इकट्ठा कर लिहन। अब प्रधानी केतना जीतब भैया, पूरा पैसा दीस है। अरे लभारा है, टैक्सिया केतना है गिनब यार। रख ली भैया बढ़िया बढ़िया से गड्डी, सिर्फ 125 गड्डी देबे। प्रधान जी नमस्कार। नमस्कार नमस्कार, का हाल है? बढ़िया है। बढ़िया है। हाँ। कैसे गाँव में यहाँ चलत है प्रचार उरचार? प्रचार तो एकदम फिजा बना है। सही बताओ। सही बताए, गए रहन छोटके डिहवा काम रहा। हाँ। तो जोन चाहे खुटलिया ना है, हाँ। वही हम कहन कि अब की बड़कन हार जइहैं। बस वही मार ना होएगा। चार बूढ़, हाँ। दुई नौजवान, चचवा हमार पकड़े उठ पड़े। हाँ। कहिन बड़कन जितिहैं कैसन ना है। तो बहुत प्रधानी। मतलब फिजा बना है मार। फिजा एकदम बराबर बना है। अच्छा। फिजा में कमी ना है। तब तो बढ़िया है यार, हाँ। अब की जीतन। तब अब की जीता। अब कहिन कि चच्चा के अपने हम कहेन, काका कहिन अपने, हाँ। कि तुम्हें प्रधानी लड़ाई दी, तो कहिन हाँ तू लफंगा टाइप लड़ा देखात, तो प्रधानी हमें ये लड़ाई दो, तो ही मारे काका खड़वाई दिहन यार। काका खड़ा है भले से, हाँ। काका कम, लेकिन तुम्हें ज्यादा चिन्हत है। सही बताओ। हाँ, छोटके बड़के डिहवा पे यहाँ। अरे तब तो हम बड़कन इस नाम से प्रधानी अब की मुँह है कि बड़कन जितिहैं प्रधानी। तब तो प्रधान तो वैसे हैं, चाहे, हाँ। काका जीते, चाहे हम जीते, घर ही में रही प्रधानिया। घर ही में रही प्रधानिया। तब का? तो प्रचार दबाए करे रहते प्रचार दबाए करे थे, वो जानत हो, जा रहे हैं बड़के डिहवा पक्की। हाँ। दो चार ठो बूढ़, हाँ। पार्टी करे हैं। चार ठो बूढ़? हाँ, और तो करे हैं तो का भाई? और बुलाए हैं कि आओ। तो अमन हम का करी? अरे तो पैसा वैसा दे दो, ले जाके दारू वारू पिवाए दे। कि तो अब कहूँ पुरनका प्रधनवा दे दी ना, तो वही वाली गई है। तब चिंता ना लियो, हैं? हम पैसा दिए देत हैं। हले 2000 रुपया, और जाके पान कह दियो पार्टी अरे तो दुई और दे दो, मुर्गो आ जाए। अरे भाई, अब हलो 3000 रुपया ले लियो। 5000 है तब। 5000 है? हाँ। अब बढ़िया से कह दो, पार्टी वार्टी करिहैं, और हलो 2000 रुपया के ले लियो कि आपन अगर घटी वटी तो आपन देख लियो, एको रुपया खावे ना, पूरा अपने बड़के डिहवा में खर्चा नहीं, नहीं, भाई। अपना हम काहे खावे? हाँ। क्योंकि भाई जीत गए ना, तो समझ लो आधा प्रधान तू ही हो यार। पैसवा कहाँ से? खेतवा निकाल दियो का? खेतवा पिछवाड़ा निकाल दिए ने 4 बीघावा। अब की प्रधानी जीते के कौनो मेरे यार। नहीं, नहीं, सही। हाँ। तो कितने के निकाले रहा? अब ओके ना पूछो, जाके तू प्रचार करो भाई। हाँ। ना। और कोई बताए ना कि खेत बेच के प्रधानी लड़ते, ठीक है? ठीक, ठीक, ठीक है। जी, जाई थे। कुल पैसा रख ली भैया, थोड़े पैसा ऊपर रखी, नहीं तो जे आई जे ज्यादा पैसा मांगी, हैं, थोड़े के ऊपर रख रे, दारू वारू वाले आवत उन्हें बांटब। ये थोड़े रखे रही, ताकि लागे कि प्रधान है। प्रधान जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और का हाल है? और सब बढ़िया है। कैसे है भाई? अरे आपस मिले आए ना प्रधान जी। हाँ तो बैठो भाई। हाँ, बैठ ना पाइबे, थोड़ा हमें दिक्कत है। का दिक्कत है भाई? महेशी है थोड़ा। महेशी है तो ऑपरेशन कराया नहीं? ना, पैसा ना है, तो सोचन ना चली तोरे लगे कुछ ले आई थोड़ा बहुत। अब भाई पैसे की बात है, कितना रुपया लागी? जौन लागे 10-15 हजार रुपया प्रधान जी। भाई इतना तो ना हो पाई कि बाकी पब्लिक का बांटे के हम में। हैं, बात जानत नाई हो। तब ठीक है, राय दो, फिर चलिए हम दूसरे प्रधान का देख ली, तुसे ना हो पाई तो। अब ऐसी बात है भाई, तो हम दिहे दीत है, गाँव घर के मनई हो, मना करत नाहीं ठिकात है। हैं? तो दिहे दीत है। ई तो लियो 20,000 रुपया। ठीक है प्रधान जी। ठीक है, 20,000 रुपया लियो, इसरा 2 टाका लगवा लियो, प्रचार मा दबा के चले के भाई, और हमार दबा के प्रचार करो कि हम जीत जाई। ठीक है प्रधान जी। हाँ। ठीक है? ठीक है, ठीक। तो जाओ फिर। ठीक है, और प्रचार करो। हाँ, नमस्ते, हाँ, प्रधान जी। बढ़िया डॉक्टर का देख के कराई लियो ऑपरेशन, ठीक है? ठीक। भले जे आवत है, जे पैसा, इतना लंबा लंबा पैसा, हम लागत है घर दुआरा बेचे के पड़ी, फिर से घरा बेचे के पड़ी। चलो ठीक है यार, जीत जइबे, साले के यहाँ दुख दलिद्दर सब दूर होइ जी। यही में तो मजा आवत है भैया, प्रधान लोग का लूटे के, चूतिया बनाई के ले आएन पैसा, 15,000 रुपया मिल गए। अब और का पूछे के, चलो खर्चा मिल गए भैया एक महीना का। प्रधान का बुलाई थे, जौनो को तुम्हें दिक्कत उक्कत तुहूँ बताई दो। प्रधान, हो प्रधान, नमस्कार प्रधान। नमस्कार। और का हाल है राजू? बस ठीक है। और भैया? बढ़िया। बढ़िया। और का हाल चाल? बढ़िया, बड़े सुबह पहुँच गए। अरे इधर खेते का है, तो हम कहें चलो प्रधान से मिलिए। ना मिल लियो तो नहीं, अच्छा कियो भाई। हाँ, का काम रहा? बस ऐसे जानते हो हम। गाँव फिजा कैसा चलत है हमारा? गाँव फिजा बहुत बढ़िया चलत तोहार। है जीते के उम्मीद? अरे जीते का, फुल बहुमत से जीती हो। हाँ? भैया टिकटवा गिनती आ जाए, तुहीं आगे रहिबो। तुम्हें का पता, पूरा गाँव में तोहरे जलवा चलत है, सबका सुने पैसा बांट के खवावत हो। अभी एक मिलक दियो पैसा, बहुत बड़ा कहत रहा भैया, प्रधान, प्रधान एकदम उन नमो एक पिए रात ना बुरा हो ठेके गए ना। हाँ। का प्रधान अब की जीता है। ना कोई से ना कहो भाई। अरे वो खुदे चिल्लात रहा यार, चार मिनट लिए बैठा रहा। कोई से ना कहो भाई, पर पैसा ही सब। चाहे भैया पूछो। हाँ हो? हाँ। तब तो हम दोनों ने गए रहे, तो हम कहे, "प्रधान से आज हमहू मिल ली, हमहू कुछ।" हाँ, जानते हो, बिना चाहिए नहीं चाहिए वकील। दरुइया चाही। आए जब जानत हो। ना, तब दारू वारू पैसा जब चाही, जब हमसे ले लिया करो, बात ओके नाई है, हैं? हेलो। प्रधान। तू ले ले भाई, दारू वारू पी लियो अपन। अरे प्रधान। इतने का जानते हो, सुबेरे से अरे, 70 रुपये तो दारू मिली, और 30 रुपये चखना ले लियो यार। तो सब है। तब कितना चाहिए भाई? अरे, कम से कम 1000-500 तो भैया को लेके आए तो। अरे यार, अब ज्यादा ले, 100 रुपया पान मुर्गा उर्गा खा लियो, तू ले लो भाई, हैं? अब गुस्सावा ना कियो, आ जाओ कब, कल ही ना, नहीं, प्रधान तोहार जलवा है यार। यही गिनतिया हुई ऑटो देखियो। सही बताओ। हाँ। तब ठीक है, हैं? ठीक। चलो, फिर चली? चलो, दारू वारू जरूरत हो तो बताओ, ठीक है? नहीं, चलो फिर। चलो, ठीक है। अरे यार, प्रधान तू ही जीती हो यार। ठीक है। चलो, देखियो। चलिए, थोड़े प्रधान जी से मिल आई, कुछ खर्चा पानी हुई जाए। चल ले भैया, चल प्रधान जी से मिल आवा जाए तो। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार। और का हाल चाल है? बढ़िया है। बैठो। और प्रधान जी? बढ़िया है, बढ़िया है भाई। हाँ, कैसा है भवा? बस ऐसे कहेन चली मिली आई प्रधान जी से तनी भर। गाँव में प्रचार कैसा हमारे? अरे प्रधान जी, गाँव में यार तोहार अब से तू ही निकलबो प्रधानी। सही बताओ। सही बताई थन। प्रचार उचार दबाए करवा। बहुत दबाए प्रचार करवाई थन। अब यह लड़कवा इतना बड़ा, इहो तोहरे नाम बड़कन बड़कन जिंदाबाद ये करत है, इहो लड़को। सही बताओ। हाँ। अरे भैया, जाए तो अपन मिठाई उठाई खाई ली। तो और प्रधान जी बढ़िया है? और सब बढ़िया है अपन। तो अब से निकला हो? सही बताओ। हाँ, अब से बहुमत से निकलबो। तब ठीक है, हम जीता तो समझ लो तुहू जीता हो यार। हाँ, तो अब से बहुत मेहनत किया ना प्रधान जी। अपन लियो अपन चाय पानी के अपन। तो प्रधान जी का हो? अब भाई चाय पानी अपन पी ली, बाद में देखा जी। जाना तो दौरी थन, ऐसा टाइम मिलत ना है, कहूँ काम में धंधे जाए नहीं पाई थन। हाँ, हाँ, वो तो खाली प्रचार करी थन दिना भर। हाँ। तो लड़कन के फीस उस जमा करे के रहा। लड़कन के फीस? कितना जमा करे के? अब वह 2000-2500 है। अरे यार, तब अब भाई दे दो, नहीं तो अब दूसर का प्रधनवा ऐसा है, बहुत पैसा बांटत है। सही बताओ। सही। तू फीस के चिंता ना ले, फीस के पैसा हमसे लियो। हाँ, कहूँ जाए के जरूरत नहीं है। हेलो, 3000। अब बाकी अब से निकला हो। 3000 रुपया लियो, फीस जमा कर दो लड़कन के, बढ़िया पढ़ाओ। अब प्रचार दबाए के हमारे करो। प्रचार तो तोहार दबाए करी थन। ठीक है, तब फिर चलो, हाँ? जीता हो। ठीक है, तब। चलो, अच्छा, नमस्ते। ठीक, ठीक, ठीक। ठीक है बाबू, जाओ, हाँ? चली। हाँ, पैसा तो मिली गया है। भाई, सलियम प्रधानी आवत तो ठीक रहती, पता नहीं कौन में 5 साल के प्रधानी होई गया है। सलियम आवत तो इतनी बढ़िया रहत, ऐसे खर्चा निकला करे। हेलो, हाँ मौसा, अरे तनी 1 लाख रुपया भेज देते हो। नाहीं, प्रधनिया अबकी जीता है ना, तो 1 लाख रुपया तनी भेज देते हो। और जैसे जीतन वैसे पहला तोहे पैसा देबे हम, ठीक है? ठीक ठीक, भेजो, यही नंबर पर भेज दो। मौसा तो भेजे कहत हैं, अब मामा के लगाई दी 50,000, मामा से मंगाई ली यार, ही लगे हाथ। पैसा कम ना होए के चाहिए यार, खेत बेचो, पैसो मंगाई लो साले, 1 रुपया जितना कहे, 10 कहे तो 20 दो। हाँ मामा, नमस्ते। अरे मामा, का एक बात ई रहा ना कि हम परधनिया लड़त रहेन, तो अबकी परधनिया जीते के है, तो कुछ पैसा कम पड़ता, 50,000 रुपया तनी भेज देते हो? हैं? नहीं, पैसवा रहा हमरे पास में थोड़े, और थोड़े भेज देते, अबकी परधनिया जीता है। ठीक है मामा, ठीक ठीक, यही नंबर पर भेज दो। बड़कन भैया। जिंदाबाद बड़कन भैया। जिंदाबाद। बड़कन भैया। हमारा नेता कैसा हो? बड़कन भैया जैसा हो। ए प्रधान, नलीवा देखो यार। नलीवा अबकी जीतते खरीम तुरंत पहले नलिया बनवावे है कि रोड? हैं? हाँ प्रधान, नलिया सही कहा। नलिया देखो प्रधान। अरे थोड़ा पैसा। हाँ ठीक है, तो नारा लगाओ भाई, तोरे लोग नारा लगाओ। बड़कन नेता जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? अरे तू बोला भाई। अरे पैसा का चिल्लात हो, हमें कम मिला तो। अरे लड़के, तू पैसा लियो। हेलो। नारा लगाओ। हमें कम ही मिला। हाँ भैया। हाँ, बांटो, बांटो। सबका लड़कन का पैसा दो। हेलो। ए, घरे बताए दो, वोट दी है। ले आओ, ले आओ। बड़कन भैया कहिया। हाँ। हाँ, पैसा दो प्रधान जी। नारा लगा, पहले नारा लगा भाई। या, या, रुक जा, प्रधान जी, प्रधान जी, पैसा दो। बस, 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 बहुत है, बहुत है। प्रधान जी, पैसा दो। हाँ। हाँ काका। हाँ भैया, आई गयो। आई गया। चाय पी लियो। चाय का पी ली, लड्डुया खाए का है ना अभी। लड्डुया? हाँ। बंटवाए गए उनका? पूरे गांव लड्डू, चार चार पाँच पाँच लड्डू बंटवाए दिए हैं। और मौजा भर में बंटवाए हो? पूरे मौजो में बंटवाए दिए लड्डू। अरे तो हमहू थोड़ काम नहीं करने भैया, आज पूरा दिन ई होटलवा फ्री करे रहन, जे आओ ते खाओ। नहीं, अच्छा काम कियो काका। हाँ, करे। ये तो कुल पैसा लागा, थोड़ा पैसा और लागे ताकि मौजा वौजा पे खुश हो जाए। खुश हो जाए अगले साल के लिए, मतलब अगले साल के लिए। भविष्य के लिए काम करिए। अच्छा। तो अब तो जीत गई भाई, क्या गए हैं? हाँ। तो अब का विचार है आगे के? अब जस बताओ तस करिए, हम का जानी, अनपढ़ आदमी भैया। तब ठीक है काका। हाँ। तो खियावा जे प्रधानी दो जने मिलके। हाँ। हम योजना ले लेके आए तेरे पास से। हाँ। और तू पर साइन करो और तुरंत लंबा लंबा काम, आधा पैसा बस, आधा पैसा। हाँ, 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 टेंशन ना लो, सब होई, सब तो हम जाए तनी में भैंसिया चलावे, हैं? हाँ, ठीक है, चलाओ। ठीक है, चलो, हाँ। और घसिया वसिया काट लियो। घसिया तो पूरा काका काटे। वो पिसा आए हो। ठीक है, काका। ठीक। ठीक। काका जाई बताई, काका खुश हो जइहैं, पहला आवा है टेंडर। काका। हाँ भैया। ना जाने हो? कौन जी, बताइबो तो जान पाई। अरे, वो नेट पे देखे हैं ना, आवा है खड़ंजा के। खड़ंजा के? हाँ, तो लड्डू घर के समनवा तो खड़ंजा रहा। हाँ। तो ना हो तो ओकर लगवा डाला जाए। हम तो सोची थे काका कि सस्ता मजदूर लगाई दी। हाँ। और खड़ंजा बनाई दे। हाँ। और आधा पैसा तू रख लो, आधा पैसा हम रख ली, यही तो पैसा निकली अपन। ठीक तो है, लेकिन हम अपने गांव में अच्छा काम करेबे, ओकर तू परेशान ना हो के अरे लिए। काका, अच्छा जब काम करावा जी, तो हम लोग पैसवा कब खावा जी यार? ये बताओ, हाँ। हम अपन नाम का चला करब का? पहली बार प्रधानी जीतन है और नाम कचड़ा कह दे, जाओ तू अपन काम करो। तब मजबूत पर उ लगवाए दी लेबर। हम लगवाए देब मजबूत और सब कुछ लगवाए देब, लेकिन तुझसे नहीं मतलब है, जाओ। तो लड्डू घर के सामने रोडिया बढ़िया बनवाई दी। हाँ, जाओ, बन जाई। ठीक है, हम जाइत हैं। जाओ। आज चली थे बड़कन से मिलके, आज उनसे बताई थे, बहुत काम करावत है जौन। का बे लड्डू? का बताई, प्रधानी लड़े के सलाह हम दिहन, हाँ, साथे हम घूमेन। वो तो घूमे भाई। पूरा हम। का भाई यार, का इतना गुस्सा में भाई? अरे गुस्सा में ना रही, का करे? हाँ। हमारे घर के सामने नलिया है, नलिया वैसे है। काका तो हमारा पूरा काम करवाई दी ना यार। काका तार कुछ ना काम करवाए नहीं, पूरा पैसा खाए लेन होई। जाके अपने काका से मिलो। कैसे नहीं तार काका काम करवाए नहीं यार? काका तब जैसे मिली थे यार, हाँ बताई थे अब उन्हें, काहे ना पूरा पक्की रोड बनवाई देबे, यही लागे हम जाई थे। हमार बन जाए बड़कन, एक बन जाई तार, घबराओ ना, हम जाई काका से मिलो। जाई हम काका से मिल के बताई थे। अकबर अली, काम अच्छा से होए के चाही, नहीं एको रुपया पैबो नहीं। हाँ, यही मारा जाबो, पैसो ना पैबो। अरे काका, हाँ। हम कह रहे हैं लड्डू को अरे रोडिया बनवाए दो तो बनवाए नहीं रोडिया यार। काहे रोडिया बनवाई? रोडिया काहे बनवाई? 12 लाख कुल मिला रहा तो कहाँ रोडिया बनवाई? 12 लाख कम रहा? हाँ, तो लड़का हुआँ लखनऊ पढ़त है, ओकर फीस है, वो तब यही कुल पैसा तू फीसिया जमा करियो यार। प्रधानी केतका कत्ती जीता जात है? प्रधनिया यही कत्ती तो जीता जात है। अरे प्रधानी जीतो तो कुछ पैसा हमहू के देव भाई, ताकि हम जौन 15-16 लाख रुपया लगाए हैं। काम लागे ई सब, तब के दी, तू देबो? हम देबे तो पूरा प्रधानी पैसा तो घर मा लगवाई देबो भाई। तो केतका कत्ती जीता जात है, ये नहीं जानियो। तो काका कुछ पैसा हमहू के दो यार, पैसा हमहू लगाए हैं प्रधनिया में यार। के हो यार, बार बार वही बतिया, कहाँ तुम लगाए, कहाँ लगाए, कहिया लगाए, कब लगाए हो? कहिया लगाए हैं? कौनो प्रूफ है? अरे अब हमें ये सुनाए पता रहता, प्रूफ ले लेते हैं। तू जा यार, अपन काम करो, अब हमरे घरे ना तो काका कहे के मतलब ई है कि थोड़ा पैसा हमहू दे दो, प्रधानी में इतना पैसा लगाए हैं यार। फिर वही बतिया, कब लगाए हो? अरे जैसे चाय पानी पिए को तो चलो पियाई दी, और हम मरो ना पैसा खाती, पैसा लड्डू जौन घर का समनवा है ना, ओका बनवाए दो, तोरे ऊपर हम कइ देब केस काका। अरे जाओ केस करो, बहुत आए तोरे केस करे वाले। ये हमार बेईमान ना बनो यार काका, पूरा पैसा लगाए दो घर के प्लास्टर में यहाँ, ई कौन मेर बात भय तोहार? वहू दिन आए रहा तो कहना तू मारा जाबो, और हमें लागत है तहार आइगा समय मारा जावाला। चला जाओ अब। ठीक है, अब जाइत है। हाँ, जाओ। ये बुराई है तोरे लिए। अब तू कहियो ऐसी आयो ना, कदम ना रखियो। अकबर अली अब जहिया आई तहिया कमा लियो। नमस्कार। नमस्कार भैया। आओ साहब, का हाल है? ठीक है। बैठा जा, बैठा जा। और ठीक है? ठीक है। प्रधान जी बताओ, हियाँ का करे वाला है? हियाँ ठीक है भैया, वो जो हमरे भतीजवा है, बड़कना, हाँ। वो हर घड़ी लिबिर लिबिर कुछ ना कुछ बोला करत है। हाँ। ते पर हम कहेन हिये बुला ली, ठीक है। नहीं, वो बीच में खिप भरे तो लागत। घरे में जाए चाहे। अरे, अब वो नाई समय रहा, तुम के नापक बुला ली। और चाहे आप आओ, चाहे हम आई, एक्के बतिया भवा। तो और बताओ। हाँ, ठीक है भैया। अरे, हम तो ये बताओ, कौनो योजना वोजना निकला? अरे, योजना तो है, बहुत योजना है, बताओ। जौन में ज्यादा पैसा हो। तो सुंदरीकरण है। है? हाँ। दिखाओ, लाओ, देखा जाए। सुंदरीकरण। तब वहाँ पैसा ज्यादा आया। हाँ, ज्यादा है। अच्छा, तो वो कौनो जुगाड़ लगाओ, भरो फार्म वारम, आई जाए। अरे, सुंदरीकरण करबो, वहाँ अच्छा खासा पैसा बची। लगभग कितना? अरे, वहाँ कम से कम 20-25 लाख रुपया बची। बनी। अच्छा, 20-25 लाख रुपया बनी। तो ओका करवाओ। हाँ, तो करवाए। तो आपो ले लो, हमो ले लेबे। कौनो सस्ता आदमी हेर लियो। और जौन गढ़हवा है ना, घर के पिछोरवा, वही दिखाई दिहो। कलमिया तो आप ही डुलाओ, कौन टेंशन है? अरे, तो आधो आध बांट लिया जाए। हाँ, ये तो और का। तो छह कॉपी ऐसे पकवा दो चारों तरफ से, और दस्तखत बना दो। और वहाँ पास करा देवे। हाँ। मतलब आधो आध। कोई जाने ना। अरे, कोई नहीं जान पाए, बस खाली आप तैयार हो बस। तो हमें तोरे बीच में रहा ही बात। हाँ। काका, सेक्रेटरी साहब है, सेक्रेटरी साहब नमस्कार। नमस्कार। हाँ, उठो। बढ़िया है, तो कौनो योजना वोजना निकला है कि ना? साहब, एका धरो, और हमें ये बताओ, बाथरूम वाला का सिस्टम है? बाथरूम वाला हो ही जाए, पहले सुंदरीकरण वाला कराओ। काका, ए काका। बाथरूम वाला बताओ। ए काका। का हुए हो? वो हमारे दोस्तवा रहा, जोन प्रधनिया में आवा रहा। हाँ। तो के वो पास करावे के रहा, का नाम है? आवास। तो आवास, आवास आवा है? भैया, प्रधान जी से बात करो, आप के हो बात करे वाला? प्रधान हम के, तू बीच में खिप आवत हो यार। अरे, हमार काका होई। काका होई चाहे जौन होई, प्रधान हम हन के तू। अरे काका, पैसा तो हमहू खर्चा किए रहन यार। कौनो प्रूफ है तोरे पास? अब प्रूफ के बात नहीं भवा, पैसा तो हम ही पूरा खर्चा किए रहन ना काका। इलाका तहार हितै व्यवहार दोस्ते रहे तो सबके काम हम करे चली। अरे काका, ऐसा ना करो, आवा हो तो भर दो यार। नहीं, नहीं भरब। हम देखे रहन कि सुंदरीकरण के आवा, पैसा ज्यादा हमारे पास हो, तो एक काम करो काका। सुंदरीकरण के ना होए, बाथरूम के करवावा जी। बाथरूम के ना काका, बतिया सुनो, सुंदरीकरण के ज्यादा पैसा पास होई, तो पैसा पास कराओ, आधा तू ले लो, आधा हम ले ली, कुछ इनोक दे दो, ताकि हम 15 लखवा जोन कर्जवा हन मामा, अम्मा सबके, तो ओका तो भर दी। ये बताओ, तू कहाँ देहो, कब देहो, कैसे देहो? प्रूफ है कौनो तोरे पास? अरे काका, प्रूफवा तो नाहीं है खैर, लेकिन ऐसा ना करो हो। प्रधान हमन, तोहर कौन हिस्सेदारी? हिस्सेदारी? हिस्सेदारी ले तो कोनो बतिये नहीं भाई। अरे काका, तू ही तो कह रहे हो कि हमें जिताओ तो हम ऐसे तू ही प्रधान रहियो। अरे जा यार बड़कन, काहे झूठ बोलत हो? देखो तो सेक्रेटरी साहब, देखा तो यार। भैया, हम आपके नहीं प्रधान हैं भैया, हम नहीं जानित। बताओ साहब, प्रधान हमन की हैं, आप बताइए। आप हो भैया, हम आपका जाने नहीं। जाओ, अरे अपन तो काम काका करो। ना तो का लैट्रिन पास करा तो झूठा तो होइ गया यार काका। कुछ नहीं पास होई, कुछ नहीं पास होई, झूठा हम नहीं हन, झूठा तू हो, झूठे 15 लाख बताओ तो खर्चा करे नहीं। 15 लाख पूरे गांव पैसा हम खर्चा किएन। अरे छोड़ो, हम अपने दम पर जीतेन है। अपने दम पर का जीते? पैसा ना खर्चा तो काका जिंदगी में तो ना जीतते हो। अरे अब रहाई दो, झूठ ना बोलो यार। चलो भागो अपने घर जाओ। बतिया सुनो काका, ना हो तो का लेटरिन पास कराई दो। कुछो नहीं होई भैया, तहार बेस व्यवहार है, दोस्त है, हित है, तो सबका हम काम करावे चलब। काका, ये मैं ना करो यार, जवन हमार मर्जी के हम वही काम करब, तोरे कहे नहीं चलब। जित्ते खनिम तू बदल गयो काका यार। हम का बदल गए ना? देखो तो सेक्रेटरी साहब, पूरा पैसा हम खर्चा किए ने, हम जिताए हैं। का हो के हो? साहेब, ई बताओ, चार चक्कर ये अपना खुद हारा है। हमें प्रधानी जितावे लाग, देख, मुँहा देखो इनके। पैसा तो हम खर्चा किए काका। तू मारा जाबे हो। मारा का जाबे हो काका? हाँ, पैसा लगा। पैसा तो पूरा हम खर्चा किए हैं यार। 1 रुपया तू प्रचार करे नहीं गयो, तू पैसा कहाँ लगा दियो? अरे काका, इतना पैसा हम खर्चा किए, ऐसा ना दो जाओ यार काका। चलो भागो। हाँ। चलो। अरे का देख लेबे काका तो है। देख लो जौन देखे। चलो भैया। बजियो तो हम ही बोले। बाद में बात होई। बाजब तब देखा जाई। हाँ। तू अपने घरे जाओ। या अब आयो ना कहियो। नहीं, बहुत मारब तुका। साहब, वहीं मिले हो, समझ गयो ना? हाँ। हाँ? चलो आओ तो ठीक है, वहीं मिलो। वहीं मिले हो, वहीं सैनिया कह दिया जाई। ठीक। सब हो जाए, वो का बड़का काहे दे, ठीक। बकलुअल आदमी है। ठीक। जाओ।